जेकरे ज्यादा लड़कियां हैं ना, हम सब उनका पकड़ नसबंदी करत ही। इनका पकड़ा। हम्मै पकड़ा था? नाही, तोहरो चल नसबंदी कराए अस्पताल में, चला। कहाँ अस्पताल में? अरे अस्पताल में चला, सरकारी अस्पताल में। नसबंदी कराए, तोहरे अब लड़के नहीं होई ही। हाँ। ना, नाही, ई का करत हा? नाही, अब तोहार होए। नाही, अबे हमें और लड़के पैदा करे के बाटे, कम से कम 13, 7, 20, सात लड़के और पैदा करा। अरे नदीगाड़ू। कौन है आप? चला सीधे अस्पताल, तोहार नसबंदी हो जाए, तू सब बोझ बढ़ाया यार धरती का और कुछ नाही। तो तू सब बोझ नाही है धरती पैदा होई के, तो हम सब बोझ है यहाँ। ना, हम सब बोझ नाही यही। नाही, नाही यहाँ। अरे सब हल्का करता ही। लड़के पैदा करत करत बुढ़ा के मर जाबा। तो मराई दे, हम महीने, हम मरे तो कैसे काहे टेंशन बाटे? ले चला इनका खींच के। छोड़ दे, कहाँ? नदीगाड़ू, चल नसबंदी करा दिया भाई। अरे ये तो भाग ले। आवा सुने। हाँ साहब, बोला। इतनी जनसंख्या बढ़ी जात देश में ना कि एकदम धरती गरुआत बा। सही कहत हा साहेब, बहुत तेज बाढ़त है जनसंख्या। हाँ, जनसंख्या बढ़ी जात बा और सरकार कहत हम दो हमारे दो, और गाँव वाले ठेले बैठे हैं, मार लड़किया, मार लड़किया, एकदम इफरात कीन हन। कहाँ रहाइस ब्याह चला ही गाँव में ना, पकड़ पकड़ कुल सारे ले चले अस्पताल में, नसबंदी करवाई देई। केकर नसबंदी करबो साहेब? अरे मनसेधुअन के, तब लड़किया ना हो इनके सबके। तबे तू साहेब ही के नाते सदिये नाहीं कीन हा, तो सोचत रहा कि जनसंख्या बढ़ जाए ज्यादा। हमरे घटाए घटे और सब तो ठेले पर आए हैं। सही कहत हा, चला पकड़ा, कौनी ओरी चलबा? चला है गाँव में चली, पकड़ ले छे जे मिले। चला। चला साहेब। आवा है, एक घर देखान बा। बुलावा। के बा घरे में? का हुआ भाई, के बुलावत है? ए, देखाइत गई। तोहरे कई गदेला हन? आठ हन मरे। आठ गदेला? अरे मोरे बाप रे, बड़ी फिर नवइयो हवइये मरे। अब देखाए तो धरती के बोझ यही नौवा हुवइये बा। अरे बहिनी, तू पगलाइ गई हो का? इतना लड़के बच्चा पैदा करता हुआ धरतिया भराइ जाए, निचवा मर जात जब सबके दबाई की। का करी हो आईने? इनकर गलती नहीं आईने, गलती इनके मनसेधु के बा, उ न होते त काहे के न उठोत। सही कहता, हुई नदीगाड़ा के पकड़ा। का पकड़ा? अच्छा, वो कहाँ बाटेन? वही मड़इया में सोवत हन। उनसे कुछ काम रहा, जागत हैं, सोवत हैं सही में? अबे सोवत हैं। एक काम करा साहेब, चला, हम तू मिल जाई। चली? चला। का करे उनके लगा जाबा तुसे? अरे कुछ काम रहा, बतियाई ले रच के, इतना काहे पैदा करता है, समझाइत रच के। ए बताबे, ये काम बताबे तो बताए। अरे रच के काम रहा, वही लगा जाता है, बतियाई लेब हम। चला ठीक बा। हाँ, चलो साहेब। आओ। ए मनई, ओए, का उठे। हुआ हो? सोवत है रात दिन ही घरे में। इतना लड़कियां तोहरे हैं, तो है मेरा बतावत रही बहरे आठ लड़कियां, नौवां पैदा होए वाला बा। ऐसन काहे करता है? अरे भाई, होत हैं तो काउ करी? अरे अपने होत हैं। पूरा गांव पैदा करता है। पूरा गांव की जिम्मेदारी ना लेना, अपन बताओ, इतना काहे पैदा करता है? देखा, भगवान के हमरे ऊपर दया बरसत है। हाँ। और हम रोपे ही अपन जनता है, जितना हो पाए गोलियाए ही। अरे दैया। खुरइये मेहरारू पाए जनता है, खुश हई हम। अरे नदीगाड़ू, तोहरे लाज शरम बा कि नाहीं? अरे हमार दोनों प्यार है, मोहब्बत है, अपन होत है लड़किया। बजर छिनरा यहाँ है, दवाई सवाई नाहीं खाई पाउता। दवाई भर हमार फूटे नाहीं करत। तू यार भगवान भगवान रटे है, अस्पताल बा अपने हियाँ, चलावा करा, वहीं इलाज बा, लड़के बच्चा कम होई ही। देखा है, हमारे मेहरारू कुछ हो जा, खाए ओरे दवाई, का करब बतावा? ओका कुछ नाहीं खाए, तोहका खाए, तू खाए लेबा तो ओका लड़के बच्चा ना होई ही। अरे हमें नुकसान कर देता है। अरे नदीगाड़ू, एका नाहीं जानता है, इतना लड़के बच्चा पैदा के धरती के बोझ होता है ना, भारी होइ जाए, धरती भाराए परे, मर जात जाबा। तो ओका सब कुछ पता ना है, अगर कतो मारपीट होइ लागे, हमरे के लड़के मजे के रहीने, थाम लेही पूरा बोझ से एकदम ही। कैसे खियौबा कुल के? अरे पूरा जब होइ जाही ने, उन्हें कमाए धमाए ले मजे मजे पैसे मरिया है, उन्हें खाही पीही अपन। तू बाटा अनपढ़ हमें लागत बा, जेकरे एक दो लड़कियां हैं ना, वो बहुत सुखी हैं, खूब कमात धमात हैं। तू लड़किया के चड्ढीन भरे के तू कमाई पेउबा, का ओका पढ़उबा लिखउबा? पढ़ाई लिखाई ले सब जनता जब कमात रही, खूब पैसे आवत रहे अपने ही है। अपना अनपढ़ खुद ही है ना। कुल उहे चोर बंडोल निकरही बाद में, ना पढ़े लिखे रही तो। तू रहा हमें बतावे के। ऐसन करा ना। ले चला साहेब। इनका ले चल जा अस्पताल, इनका कइ दी नसबंदी। हाँ, सही कहता। अरे साहब, हम अस्पताल ना जा पाए। नाही तो चला। का करो, ले चलो हम। ले चल, तोहार नसबंदी कइ दे, तोहरे कबहूँ लड़के ही न होए। हाँ, हाँ, चला, नहीं साहब। चला। साहब, छोड़ दे। अरे भाग, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। खड़ा रहो ना, दिखा। पकड़ा जल्दी, भाग जाई तो। अरे भाग ले। जाए, साहेब। जाए दूसर घर देख जाए, चला आवा। आवा दूसरे घरे चली, दूसरे घरे चली आवा। एक घर है देखान बा। के बा घरे में? आए घर में केहू बा? के हा हो चल्लाता बुढ़ऊ? केहू चल्लात नाहीं ने, ई बताओ तोहरे कई गदेला हन? हमरे त 12 ठिया हन। मुरी बाप रे, बहुत दिमाग चलावत हू, बहुत। केस बहुत पूछ हाछ करता है। अरे पूछ हाछ करते ही धरती के बोझ बढ़ा जात नहीं, जनसंख्या बढ़ गई बा, मनई खाए पिए के नाहीं पावत हन, परेशान हन। न पढ़ पावत हैं सही, लड़किया ज्यादा होत हैं, तो 12 लड़किया कैसे इतना होइ गए तोहे लड़किया? हे भाई, एक ठे पेटवा में बा। अब कहे कहवाए में कुछ बा नाई, कितना केका हम समझाउब, इतनी जनसंख्या बढ़ी, न लड़किया पढ़ पावत हैं केहू के, न सुतारे नहाई खाई पावत हैं, न कपड़ा पावत हैं। एकदम जान लग पूरी दुनिया में ई समस्या बाटे। कम से कम अपने ही सुधार होई त कम रहतेन, खातेन पीतेन बढ़िया से, अच्छा मनई बन जातेन। पता नाई का सबको भा बाटे, 8-10 ठे पैदा करत हैं। सरकारो देख के पगलाई जात बाटे। अरे सरकार बहुत सुविधा देत बा। काहे के तोहार से छाती फाटत हो, आवत हम से यही। अरे एकदम पगलाई आऊ का? तोरे समझ में नाई आवत बाटे, ए धरती बोझ होत है न, लड़के बच्चा इतना बढ़त है ना कि धरतिया भराई जाए एक आध दिने ना, निपुर जाबू, सही हो जाबू। कमाई खियावे के हमका से पैदा हम से करते, इनके से का जानी का मरचा लागत बा। मरचा नाई, सुना, सरकारी योजना आई हइन, ओकर लाभ ले, जे कम लड़के रहे, ज्यादा लाभ मिले। हाँ। और ज्यादा लड़के रहे, लाभ साभ मिले ना, यहीं से रहत जाबा, गरीबी बना रहत जाबा। एक आध दो लड़के रही ना, नौकरी मिल जाए, समझ गए हो, घर दुआर मिल जाए। कुल छोड़ा, तोहार मनसेधू कहाँ है? का करबा मनसेधू क हमरे? उनसे बतियाई लेई, हमहू सब आइडिया जान लेई, कैसे इतना लड़के पैदा होत हैं। खेते में गए हैं, तिल्ली बोआवे। कहाँ बा खेतवा? हाँ, बड़ी दूर बाटे। अपने मनसेधुआ के ना समझाई पाऊ तू, काहे केतना लड़के पैदा करता है? मनसेधुआ हमार लायक बा हो, आवत त साल भर में दुइ ठे त का करी? पढ़े लिखे ना आयो का? नाही, पढ़े लिखे ना आई यही। तब ते वैसे बलवन के तोर दिमागवा बे। चला बतिया ना, चला देखा कहाँ है खेतवा में, चला उनसे बतिया ले। हाँ, चला नदी गाड़ू ऐसे होबे करी, वो पगला, आवा। चला। का हो? का हो चाचा? कुछ ना, ये है, कहत है तोहरे यार सुने 12 गदेला होइ गए, 13वाँ नंबर लगाया है, का करता है तू? कैसे का कहता है तू? काहे कितना पैदा करता है? अरे लड़के पैदा होत हैं, पैदा होत हैं, तो का एमे कौन गलती बा है? कहो नदी गाड़ू, तोहरे लाज शरम घोर पी ले गए का? देखा, हमें चक्कर में कहे जौने भगवान पैदा होइ जाए। तू भगवान पैदा करे चक्कर में है? अरे और का, कृष्ण भगवान आठवें नंबर पैदा भा रहेन है, आठ तक लेखे भगवान नाय पैदा भएन। हाँ। फिर 12 होइ गएन, तो 12 तक भगवान नाय पैदा भएन, अब 13वाँ के नंबर लग जाए, वही भगवान होइ जाए। धरती पे इतना बोझ बढ़ा बाटे, इतना पाप बढ़ा बाटे, भगवान जब पैदा होइहैं, तब धरती के बोझ खतम होए। तू पाप। लगे वही चक्कर में बाटा। और का? 13वाँ आया है ना, 13 ही होइ जाए तोहार, इहो जान ला। किस तरह ही होइ जाए? इतना लड़किया खियावे के चक्कर में ना मर मुराई जाबा, तेरही बारही कुल तोहार बीत जाए। भगवान चक्कर में पड़ा है। कौनो के चड्ढी ना आटत होए, कौनो के पैंट ना, कौनो के चप्पल ना, कुछ ना आटत होए। तू सब बाटे आई हाथ गया है? हम सब बाटे ना आई यही। काम करे आई यही। हम सब कुछ काम से आई यही। तो काम से आई है, आपन काम कर, हमरे लगे का करे आई है? यही काम वही भी है। हाँ, तो ये करे, जरा निरावत जा, निरावत बाटे ही है। खुरपिया दा यहीं धरा। हाँ। जेकरे ज्यादा लड़के हैं ना, हम सब उनका पकड़ नसबंदी करते ही। के हम्मे पकड़ा था? नाही, तोहरो चल नसबंदी कराए अस्पताल में, चला। कहाँ अस्पताल में? अरे अस्पताल में चला, सरकारी अस्पताल में। नसबंदी कराए, तोहरे अब लड़के नहीं होई ही। हाँ। ना, नाही, का करत है? नाही, अब तोहार होए। नाही, अबे हमें और लड़के पैदा करे के बाटे, कम से कम 13, 7, 20, सात लड़के और पैदा करा। अरे नदी गाड़ू। कौन है? अब चला सीधे अस्पताल, तोहार नसबंदी हो जाए, तू सब बोझ बढ़ाया धरती का और कुछ नहीं। तो तू सब बोझ नहीं है धरती पैदा होई के, तो हम सब बोझ है यहाँ। ना, हम सब बोझ नहीं यही। नहीं, नहीं है। अरे हम सब हल्का करता ही। लड़के पैदा करत करत बुढ़ा के मर जाबा। तो मराई दे, हम महीने, हम मरे तो कैसे काहे टेंशन बाटे? ले चला इनका खींच के। छोड़ दे, कहाँ? अरे नदी गाड़ी चल, नसबंदी करा दिया भाई। अरे तो भाग ले। आवा, देखत हऊ, दुई जने हम सब खेदे पकड़ नहीं आए पे, भाग ले हम दोनों मिली। अब कल ना, कल निकरे होए त कुछ बहाना बनाई जाए, बताए दिया जाए कि जेकरे ज्यादा लड़कियां हैं ना, अस्पताल में उनका इनाम दिया जाए, उनका खातिर कुछ योजना आए, लाभ मिले, तब चलही वहीं जबरदस्ती पकड़ के नसबंदी कइ दिया जाए। एस के मिले ना, कुल भाग गया तन झाली झंखाली के दौड़े। तू ही तो पहले न गावत रहा, नसबंदी चला कराई दे। का हम जानत रहे भाग गए उन्होंने? उन्हन जानत हैं, चलाक हैं, तबे भाग लेत रहें। अब उन्हें गाँव भरे में बताए दें, कुल गाँव मनई भाग गए। अब भियान आए होए, जौने गाँव में चल जाए ना, ये बताई जाए। लालच देबा तबे। हाँ, चला अब घरे चल जाए, भियान आए हो, खूब लालच दिया जाए, तब अपने चला चलही। हाँ, अपने से तभी नहीं पाए होए ना। हाँ। अरे भैया, मैं पकड़ा यार। अरे हम पकड़े ना आए ही पगलू। का बा, तो कहीं क्या करे आई है? ते का यहाँ ढुकला है? अरे जानता है, नसबंदी पे करे वाले आए रहत गेन। हमहू तो यार उन्ने के डर नाते भाग का ही जंगलवा में जानता है। तो वहाँ देखे पियर पियर बंडी रहा, हम कहीं कौन बैठा बाटे, चली देखी। अब जानता है यार, उन्होंने कहा नसबंदी कइ दे भाई। अरे, हमें पकड़ ले जात रहन, जानता, छोड़ा के भगाए, हमका जाए जंगल में ढुकुर ले हुई। अब यही जंगले में रहा, एक महीने तक नसबंदी करे, यही जानता है। हाँ। यही रहवा जाए होए और गत्ते से रात में चल खाना ना खाए ना, फिर जंगले में आ जाओ करे दिन में। बात सही कहता है। ना, नसबंदी कर देही ना, बड़ा दिक्कत हो जाए, लड़के उड़के पैदा ना हो पाई हैं। सही कहता, हम तो यही दिने रतिया अब रहबे। हाँ, नहीं, रात में खाली खाना खाए चले होए बस। हाँ, तो खाना खाए जाबे करब। खाना खाए फिर भाग गया ना, फिर उठा ले हो ना जाना। हाँ, पेड़ो चढ़ चली क्या? यही चलो, पेड़ पे चढ़ के अपने से बैठे रह जाए होए। चला, ठीक कहा। हाँ, चला, उसे चढ़ लेवा जाए। No, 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 no.